केहू बाऊ हो बहिनी? अरे टमाटर लइ लहो, ताजा ताजा टमाटर। अरे भइया, टमाटर लइ ले जा। केहू देखात ना, सब गेहूं काटे गएन का? टमाटर लइ ला भइया, टमाटर, पका पका टमाटर। बुढ़वा खइहीं जवान होइ जइहीं, लड़का खइहीं सियान होइ जइहीं भइया, टमाटर। का भाव हो? ए भइया, 20 रुपये किलो बा। लाल हो कि वो कच्चे हो? नहीं, लाल लाल बा भइया, नीक बा टमाटरवा। हाँ, ताजा बा, लइ लेता। लेकिन केहू हइया ना, सब घर खाली है, सब चल गए। अरे भइया, तू ही खाई लिहा, बड़ा नीक टमाटर बा, उतारी देखाई। टमाटर से तो बढ़िया तू ही लगत हो। अरे हम बढ़िया लगत हई त हमें बढ़िया लग के का करबा भइया, टमाटरवा नीक बा, देखा उतारवाई ले रच के, बड़ा वजन बा। अरे भइया, टमाटर है, देखा केतना नीक टमाटर बा, 20 रुपये किलो दे भइया। बड़ा नन्ही नन्ही है। तब अब टमाटर नीक बा, नन्ही बड़ा से का मतलब भइया? एक हमार किरान पर चोराई दे, नहीं देख लेई। भइया, बहुत नीक टमाटर बा, लइ ले जा। तहा मेहरारुआ नाई बा का? अकेलवा क्यों है ये ना? अच्छा, मलकिन होतिन त लेबै करतिन। अब तोहई लइ ले, 2-4 किलो लइ ले, भौजी उजी वहीं बनवाया। का करब, मुरब्बा बनाई? हाँ, उहो खाया, बहुत नीक आवत है। भइया, लइ ले ला, अब जाई बाउर दुआर देखी, आप पैसा वैसा ना आए ना आज जाना, लड़कन हमार भूखा हैं। हाँ भइया, खेते में ये टमाटर बोरे, हमके लइ चली तनी भइया बहिनी के लगे चार पैसा पाई जाबै, तब लइ ले टमाटरवा हम कहत रहे। दे दे 2 किलो। 2 किलो दे दे। तौले आवला? हाँ, तौले आवत है। किलो कहत रहे, दे देबा का? किलो हमरे लगा, किलो नाई न भइया। ए भइया, हम लइके आवत हई, हमार किलो ये गिर गई जाना, हे गिर गया रहा, लइके आवत रहे, गिर गया रहा। 2 किलो दे। कै किलो हो? 1 किलो है, 1 किलो। 1 किलो? हाँ, 1 किलो है। तू कै किलो कहो? अब हम कै किलो खाई, ओसी तो ओसी का मतलब बा, टमाटर से मतलब बा, हम कै किलो खाई। तोके तौले के बाद एके तौलब ना, त ओकर आधा के देब, कटिंग हो जाई। अब बतावा, 2 किलो देई? टमाटरवा तो बड़ा चुचका लो। अब टमाटरवा चुचका बा, तोहरे आँखी फूटी बा, माने कि चुचका देखात टमाटरवा बाटे। हाँ, मानी टमाटरवा का लेक होला भइया, नहीं जिन ला, तू हमार तहार चाल चलन ठीक नाई लागत, तू रहे हमार टमाटर लेके। चला घरवा में तौल दे। हाँ, घरवा में तौल दे भाई मारा। अब है जनता नाई दे, अब हम पटपटाई दे भाई। ऐसन तैसन मेहरारू जिन समझा हम तब जा, तब तू आपन आगे बेचे जा। हाँ, बैठा हीरो बैठ के। ये सबे कहते हैं मेहरारू नाई। आवा घरे में बढ़िया बटखरा तौल दे। हाँ, बढ़िया बटखरा उधाई दे, अपने बहिन के बटखरा लेके तौला। लाज शरम नाई लागत, केहू ग्राहक आए ऐसे तो बोलबा। नदी गाड़ू नहीं तो। अरे बापा रे, गिरा गिरे लगे से भाग जाई जल्दी से बहिनी, मनई ठीक नाई ने। ई तो बड़ा हरामी देखात बा। नदिया गाड़ा कहता चला घरा में तौल दे, नदी माई रे। मनसेधू हमार सही कहत रहता, ई भवरी बाजार करे जिन जो, और नहीं तो हम घरे में बैठ जा। इहे होत कुल मेहरारू संगे का बहिनी, नदी की गाड़ा कहत आवा घरा में तेराजू बटखरा बा। अरे मारा आग ले आ गए जाएंगे नदी गाड़ू के। हम ए भौजी, के गरियावत हऊ? हे भइया, टमाटर लिए आई हो, लाल लाल ताजा ताजा टमाटर लइ लेता है, 1-2 किलो। तू उतारा देख ले ना। हाँ, उतारा भइया। के गरियावत रहू कब के? जवन हो। अरे भइया, का बताई, वही एक नदिया गाड़ा मिल गया जाना। कहे लइ ला, कहा हमार मेहरारू नाई है, कैसन टमाटर बा, फिर कहा चुचका चुचका बा। अब भइया कहे 2 किलो दइ दे, देवे गया, कहा चला घरन तेराजू बटखरा बा। तो गए हो तो घर में, जब तू तराजू बटखरा ना ले रहो, घर में रखे होते। अरे भइया, ओकर निगाह हमें चार चार ठीक ना, नदिया गाड़ा बड़ा हरामी बाटे, जाना। अब बतावा, तू बतावा, टमाटर चुचका बाई, बतावा, कौनो ओरी चुचका अच्छा, कैसे देखाता? किलो बाई? 20 रुपये किलो भइया, 20 रुपये किलो। हम तो कहत रहे ना, अपने टमाटर में ज्यादा खाद पानी देहे ना आई, खाबा रोगी ना होगा, लइ ले 2-4 किलो। तो ऐसे करे ना, हाँ। चला मुड़वा उठाए थे, चला घर में तौल दे हमारा ना, हम तो यहीं खड़ा है अकेले ही। भइया घरा में तो तेराजुआ ले हम यहीं तौल दे ना, केतना तोहरे घरा में जाई हो। तो घरा हमारे ये ना है ना, देखो तो बाकी पेड़ नीचे खड़ा है, चला घर तौल दे ना। इहो वैसे ही बान का बहिनी। अब देखा भइया, अब हम मेहरारू है, अब आदमी होतन भले तोहरे घरे में जाते, अब हम जाम ना जा, तू ही लेके आवा, हम जा तू ले जा, तोहरे बेशक मन बान आए। ये कुल मनइये ऐसे ही हन का, ई गौवा धोप का, ये कहाँ खरीदबे हम लेके? लइ जा तू। चला भैया, तो अपने घरा चला ना, तोहार घरा कहाँ बा? चला, हम लइ लेते हैं। नाहीं, तू ये, अबे एक इन्हें कब बक्कत हो अटपट, वहाँ वो हम सोचबू, तू लइ जा भाई, तू अपन लइ जा। तो केथा भी नहीं तोरवाई लिहा, ना लेके रहा तो हैं। कब गरियावत रहो, पूछत रहे कि कहीं गरियावत रहो। हाँ, तो बताए तो ना, लइ ले 2-4 किलो, लड़किया हमार भूखा हन, एक पैसा ना आए घरे में हमरे। नाहीं, तू कुछ बोलत हो अटपट, ना, हम नहीं चाहे। तोहे 10 दे दे भैया, लइ ले। नाहीं, माँ फिर जाए गरियाबू, हम होगी मना वैसे। तू रखा पर लइ जा। जात है भैया, ये कुल मनई ने फूक दी बर जाए। नदिया गाड़न ऐसे ही हैं। इही कुल लगे सतब ठीक है बा। का पता मेहरारू पाए बा, के लई बा, कुछ उल्टा सीधा उठाई बोले। दे क्या? उठाई देता भैया, उठत नाई बा। हाँ, उठावा। रुका रहा। भाई, अरे गिर गिरा, उठावा। ओका उठाई मुड़वा धरा, बहुत बड़ा था। जल्दी करा हो। जल्दी करा भैया। अरे भैया, अरे भाई, ये है, कागज धर देता। उठा, उठा, उठा। मार दे मोबाइल के, हम जवान हो गए। हाँ, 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 हाँ। जा, तू टमाटर ना लिया, हम जात हई। गरियाओ जी ना हो वैसे ही। हाँ, हाँ, ना गरियाई, मार दे मोबाइल आज। अरे, मोबाइल ये हमार? मोबाइल ये? हाँ, साफ कर दिस का? लेगी मोबाइल। चली देखी कहाँ कहाँ निकल ना आई गई। कहाँ रे? हे, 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 हे। अरे बहिनी, अरे, अरे, कैसे रे? कैसे तो घबराई भागत है कैसे? अरे यार, घबराई नहीं, अरे का ले हो? टमाटर। टमाटर बेचे जात हो का? हाँ। जा, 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 बेच तोर बिचार का? हमार कुल बिचाई गे, कुल बिचाई गे, जा बहिनी। हाँ, भागत है। अरे, कुल हमार बिचाई गे, तू जा, जा। तेरे दे दे, तेरे दे दे, हम ना ले ले। हे, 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 हे। का भल, का भल? हमार मोबाइल तू ले गया हो? का? मोबाइल ले गया हो? हम चिन्हत है, अबे तुम घरे से मत बोनिया बट्टा ना भल देखा, ये तो घरे से आवत ही देखा। केहू और आ रहा का मेहरू? का भयल? हमार मोबाइल ले चली गई। अच्छा, उधर से आई सांवली से रहला का? हाँ, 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 लंबी रही, हाँ। हाँ, लंबी कैसे टोकरी ले ले रहला ना? हाँ, इसी ले रहे हो। तराजू रख ले रहला। हाँ, तराजू ले रहे। का बेचत रहा? टमाटर। टमाटर ना? अब वही इधर से घबराइल, दौड़ल, इधर भागल है। आ हमके लड़ गइल है, तो ओकर टोकरिया भरला रहल है। हम कहली, "का कहली, कहाँ से?" तो कहता कि हम टमाटर बेच भइली। अरे उधर नहीं, वही हमरे गउँवा के तो रहल है। 20,000 मोबाइल लेके हमें घर दिखाई देबू का? काहे नहीं दिखाई? हम देखा चोरन के साथ ना देले, जब कहबा तब हम चला, हम लिया के चल थीले, लेकिन हमरा देखा बोहनी बट्टा अभी ना भयल ह, अभी हम बेचलो चले ना है। जा बेच के आवत, यहीं बैठी तब आवत चली फिर घरे उनके। चला ठीक हो, तू बेच, हम आवत हिला बस, तब फेरी करके तू बैठल, हम जा। चल घर दिखा देथिला तू। जा। चला। चली भैया। अच्छा नहीं, रुका, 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 रुका। का भैया? हमार मना बा, देखा, हम 20,000 रुपये मोबाइल है, तू जरा पहले घर दिखाई दे। देखा, हम घर न दिखाई, ये बता कि हम घर दिखाई, हाँ। लेकिन हम बेच के आई तब दिखाई। हमार देखा, अभी लड़कन का खइया, हमार बोहनी ना भयल। तू उतारा तो वहाँ टमाटर कितने के बाद देखा थी ना, हम उतारा। देखा, देखा, हमार टमाटर तू कुल खरीद ला, ओकरे बाद में चल हम लेके चलू, ओकर घरे दिखा दी तो। बोला, कूद का तू कितना पैसा लेबू? देखा, ज्यादा मांग ले का, कूद काद के दे जरूर। ऐसा है ना, हाँ। इतने का तू 200 रुपया दे दे। मांगत तो बहुत ढेर हऊ, लेकिन हमार 20,000 मोबाइल चली गया बाटे, चला हम ले लेबै। हाँ, ठीक है, नहीं, हमार 200 रुपया दे दे, और हम तो चला ओके घर दिखा देते ला। आज मजबूरी हमारा जाए 200 रुपया, लेकिन 20,000 मोबाइल मिल जाए हमारा। हाँ, चल, हम ओकर घर दिखा देते ला, तू जानत है ना, उहे ले ले, हाँ, कन्फर्म ना। हाँ, अब देखे ना लेते हैं, लेकिन मोबाइलो हम लेहे रहे, जैसे वो आगे बढ़िन, देखत ही मोबाइल हमार गायब। देखा, ऊ जहाँ जहाँ जाला, इहे करला। ऐसे एक लोग के गइल घरे, मालूम है, कीपैड छोटी से मोबाइल बुढ़िया बेचारी ले ले रहा, झटक के लेके चली आई। ए बिटिया, यहाँ आवा। हाँ, यहाँ आवा। हाँ, ला तू, अच्छा भाई, पैसा ला तू। का? ई बेटा जाके टमाटर ना घर में रखी आवा, तसला इनकर लेते आवा। चलो, 50 रुपया का टमाटर, बाकी 200 रुपया, 150 का फायदा भर। चला, ओथुआ मंगइबा कि बिटिया, ले जावा फटाक से। ला। चलो, 200 रुपया का माल नहीं रहल, 2500 रुपया का मिल गल। आज हमरो किस्मत खराब है कि बाटे, मोबाइलो हमार गायब है कि बा। जय लक्ष्मी माई। 200 रुपया टमाटर खरीद। चल अच्छा, घर दिखाओ भाई तू। चलो ठीक, चला अगवा चला। अरे हम कहाँ जब घर उठा तब ने, वो फायदा हो गए। चला, ओके झगड़ा लगाई, लड़ाई लगाई, फैल के बेचब। हाँ, चलबू घर उनके दिखाबू। चला, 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 अब बेच चुका नहीं हुआ। कब्बे ही गई, लेकिन भाई आए ना हमरे इहे, अब भूख प्यास लग गवा। ए माई, ए माई। आई जाओ। अरे माई, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ए माई, ए। फोन आवत रहा पड़ोसी के मोबाइल पे ना। हाँ। हे, हम एक मोबाइल पाए हैं, आवत रहे, वहीं गिरा रहा, हम उठाए लिहे मोबाइल। अरे, केहू चोराए बात नाहीं हो बहिनी। अरे माई, तोहे विश्वास बा, तहार पतोह चोट्टिन है का चोराए? तू गजब बोलत हो। हमरे लगे ओरहन आ चुका बहिनी। ना, थोड़ा हमार शंका आई गई। ओहो, टमटमना तार भी जान बाटे है। मोबाइलिया पाए खुशी में लई भाग गया है, नाई बिचार थोड़ा। ये देखा, बड़ी महंगी वाली मोबाइल बा, कम से कम 25-30 हजार खोए मोबाइल ही। हम कहत हई ना, चला चली घरे में, कतौ देखी नंबर वंबर डिलीट कइ देई, नहीं जौने के रहे आए उठाई ले जाए मोबाइलिया। अरे का करे, अब भाई। हाँ, बताऊ जिन तू केहू से, हमार पतोह मोबाइल पाए, केहू भी पूछे बताऊ जिन ना। तो का कहबै? कह दू, "नाही भैया, नाही हमार पतोह मोबाइल पाए बा।" अरे, ये देखा, ये है क्या? हाँ, देखा, ये है ना। का भैया? हमार मोबाइल तो लेके आए हो का? ई कान के हंस चली गया कुकुरिया। हम तोसे पूछत हई। का भैया? हमार मोबाइल लेके आए हो का? अरे भैया, का हम तोहार रान पड़ोसी है का, तोहार मोबाइल लेके आई है? दिहे रहा का? जैसे तोहार टमाटर हम उतारे है, उठाए है, अब कहे तू अपन टमाटर ले गया, हमार मोबाइल गायब होइ गया। अरे तू टमाटर उठा दिए, तोहार मोबाइल गायब हो गया, एकर मतलब हम चोराई लिहे का? का अम्मा? आई देखा थे। बताओ जी, बताओ। ए अम्मा। का भैया? जैसे इनका टमाटर उठाए है, वैसे हमार मोबाइल गायब होइ गई। ए भैया, तू का हमरे पतोह के चोर बनवा था का तू? कुरिया कनी कहाँ से चलिए, हमें ई ना, लेके आए बा। कब्बे के आए हैं, बताए तो हैं का कैसे? अरे भैया, तू ऐसे जबरदस्ती क्यों का बा चोट्टी हवे हो? अरे भाई, देखाओ। अरे तो का फेरी करे के का हुआ, चोरी करे। तो का जरूरत बा, तो चुप रहे, टमटरवा का क्यों ऊपर? हे, तो बात टमटरवा। काहे बेचे ना फिर एका? अरे नाहीं बेचे, हमार सामान बिचान नाहीं, हम अपन ले चली जाए, तो ओकर लेकिन मोबाइल तो मान ले आए हो। हम ना लियाई तार मोबाइल, ऐसे जिन लड़ा। दे दे, धंधा पानी खराब हो जाई, वो गाय में कुल हला न दई है, ये भी सोच लो, वही गाँव में अच्छा, ते टमटरवा अपन पूरे के आए, काहे ना? सुना। हमार बिकाई गया। तो ई नाहीं तो कैसन हमरे, ए भैया, ये कहाँ ए अम्मा, अगर हमार मोबाइल ना मिला, तो समझ ला, इन्हें अपने गाँव में ना आवे देबै। कैसे ना आवे देबा हो? ऐसे नहीं। कैसे ना आवे देबा? जैसे तू हटो हो, ऐसे हमार मोबाइल गायब है। कैसे? अच्छा, बताओ, ये तो है कहाँ मिल गई? ये तो दोबारा टमाटर बेचे आए रहे, हाँ। हम इनसे पूछे गए, हमके क्यों गए का, इनका टमाटर हम खरीद लिया। तो कैसे तू हमें कह देबा, हम तोहार टमाटर चुराए हैं? अरे तो घबराई मोबाइल चुराए हैं। तब हमार, ई बतावा, तू हमार मोबाइल ना ले आए हो? नहीं भाई, हम तोहार मोबाइल ना ले आए। जाते हम थाने में कंप्लेन करब। तू कंप्लेन करा चाहे जहन्नुम जा, हमसे का मतलब बा? तू झूठा इसे क्यों कहबा? आखिर तोरे दरवाजे पुलिस आई त कितना बदनामी होई। तई के साबिन बोलत बहुत साफ बात है। ऐसे ना, ना रुकला, तोर नंबर याद है ना? ए माई। मोबाइल निकाल। हाँ, लगा, हमरे नाम फोन लगावा। बाप रे, मोबाइल। लगावा तो लगावा भैया, दूध का दूध, पानी का पानी हो जाई। कैसे दूध पानी पानी हो जाए? तू बहुत कुतुर कुतुर बोलत हूँ। ए, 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 अरे भैया, ई मोबाइलिया। यह हमार मोबाइल है। देख ला। अब न, ए भैया, हमें लागत ना। का कह के आऊ है? अरे अम्मा, हमें लागत ये टमटरवा देखत रहन, ऐसे वैसे ही टमटरवा में चला आए। गवाह हमरे संग है ना, अब यथी हम कंप्लेन करब, अब पुलिस लेके आओ तो तुम समझ में आए। अब, ए भैया, सुना, सुना, सुना। हम ना सुनब। सुना पहले, कंप्लेन ना सुनबै हम। ए भैया, हाथ जोड़त है, जिन करा। ए कुकुरिया, कहाँ जाबे करे? अब मजा आई। कहाँ जाबे रे कुकुरिया? हे चटनिया। झगड़ा लड़ावत है। झगड़ा और तही लेके आए हैं। काहे ना हम पकड़ाई करे? रस्ते में हम पकड़ ले ले से। त जानत है तई हम चट्टिन है, हम चोराई था, काकरी घरे मार देखावत है। त काहे ना बतइबे? अब भाई नोच कैसे मोरा तुम्हें। देखो, मार मार रे, तब आज ना हमरे घरे। ऐसे फेरे वाला है ना, हुक ले चाही कुकुरिया। ऐसा तो चोर भगवान के तो के नेडी से चोर चोरी करबी, ऐसे चोरी है, चल। काय करबे रे चट्टिनिया? ऐसे देख हमरा, हम ऐसे तो कुल फेरिया वाला रे चदरा, ऐसे एक चदरा चोरा रे ना, उहो भाई बताई दे रही हम। ई चदरा चोरावत, मोबाइल चोरावत, कहाँ मुँह देखाई बुढ़िया तू? तोरा ना हमरे पैसा ना, हम चोरावत करम रे। चोरा, चोरा, चोरी, अब कुछ नहीं। कैसे कुछ होते? अगर तोके काहे देते? आज के बाद हमरे घरे कोनो कुकुरिया नहीं आए। कुकुरिया? चटरिया लटकाए के आ जाई है, तक ध्यान रखे। तू हमार बदनामी कराए देता है। चोरी ना करब, खाबो कहाँ से कुतुर कुतुर? अरे तो बड़ा खियावे के, ये चोरी कर तू।